खेती त कुल बताओ बर्बाद होइ गई। हाँ, एक ठे जौन बा हमार भैया, बताओ ओके कहे रहन 20 किलो यूरिया लियाए के छीट दे, बताओ अब भर यूरिया आई नहीं बा। सोचे रहन कि लियाई देही त छीट दे, बताओ मतलब रहे कि हमहीं से रहे, हम इन कुल करी। राम राम भाइयों। उ हमार जो भैया बा एक ठे, उ हमेशा पतोहिया के लगे खुसुर खुसुर कजारी का बता। क्या सीन है? चली हम इन कुल करी, सोचे रहन। अबे साले। अपने देहे भाई भाई अलगे न होबे, लेकिन लगता अलगे होने पड़े। ए जी मंगल भवन अमंगल हारे। A few moments later. कहाँ है, लगता अलगे होए पड़े। संचय समाज भैया, संचय समाज मिलल बड़ी भागा, संचय समाज मिलल बड़ी भागा, संचय समाज। का भैया बैठे, कहाँ सबेरन चला जात है? आवा बैठे, तू चुचुआत रहता वहाँ घरे से वहाँ घरे। पता नहीं काहे के घूमत रहत है। हाँ। अरे सारे। हाँ, बोले, तोहर फरमाइश सुन लेई, का का चाहत है? कैसन फरमाइश यहाँ करे सारे, तोरी इतना नहीं समझ में आवत बा यहाँ। इतना बेरे बताओ, करे हम सीते सीते गरहन हुआ दरे। काहे के गया, काहे के गया बतउबा? अरे सारे, कैसन बोलत है, हाँ? सही न कहत है। बतावा, हुआँ पानी लगा रहन खेते में, गरहे झाँका ना, मुताऊ तक ना गा रहा होबा। अरे जब तू बरियार खुदई है त काहे के जाई, हाँ? नाहीं लगाई सकते, कमजोर है, हाँ। त और का तै सर खटिया चफन गवा है, हाँ? तै नाहीं जाई सकते, कम से कम चलिया। देखा भैया, एक बात बताई, तू कटिया पर लगा है, हाँ, जाने। देखा, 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 कजिया तै हेरत है, देख। हम साफ साफ बताई दे भाई, यहाँ सोचे रहन अपने देहे अलगे ना होबे, लेकिन सारे तै देखत है ना, आज जब से तो तै अपने बेटवा के शादी कैले है, तब से बस अपने पतोह के लगे चुप कर दे, का फुसुर फुसुर करावे। मतलब तू हमें मेहरा बनाई दे है। मेहरा है। बने रहे बेहरा, अब देखा भैया, रउआ रहा, एक मारे हम कर दू कवर खाना पतोहिया हमार बनाई के दे जाए। सोचे रहन, ये हम सोचे रहे। खवाए पियाए जाए। लेकिन वह लायक देखात नाहीं है तू। बुढ़ाई में सठियान जात है। देख, देख, सठियात हम नाहीं है, सठियात तै है, जाने? बताओ, सोचे रहन कि बेटवा नाहीं, हमार शादी जाना नाहीं भई, रण गई रही। बताओ, बुढ़ाई चला है। वही के मोह माया हमहू के लगा है, नाहीं ये चाप के अलग कई दे होई, जाने? करे सारे, त अलग करे के बात करत है, हाँ? अलग कई दे हो त कुल ढंडेरा बेच न ले होई, तबला सोचे रहन कि तोर बेटवा त हमारा बेटवा ही भवा ना, उही के नामे कुल करवाए देब, लेकिन जब तोर इहे मर्जी बा त हम अलगे हो जाब। बेच के कई दिना खाई लेब, हाँ? अरे खाई लेब, खाई लेब, जाने? जब कटिया चुमुक जावत हमारा बेटवा पतो तान दही, जान ले। केहू न साथ दे, हम देखत हई ना, बतावा, हम मारा के मेरे बतास भैया ने पत्नी पतावत है। अब ई सामने एक पतो झाड़ मर जाओ तो ठीक रहा, मर गया तू। कैसे मर जाई, हाँ? कैसे मर जाई हो, हाँ? अरे, कोर्ट में बात करे, बता दे। अरे, देखा बुढ़ऊ। अरे, बुढ़ऊ, बुढ़ऊ, छोड़ा। भुड़के, ये बुढ़ऊ। आज छोड़ पटोहिया ना पारे तुम्हारा। ए, बुढ़ऊ, और का करूँ, हाँ? मार लेबे के सार के, मार लेबे, भोसड़ी वाले के तो बताए। बुढ़ाई में, ये बुढ़ाई में पहले था सुना बुढ़ऊ, तू बच्चे कैसन पगला रहा दोनों जे, बुढ़ाई धा तारी से दोनों जब भाई के जवानी चढ़ी आवत गया। करे पतोहिया, ते कैसन बोलत है, हाँ? ताई भर के भान के बीच में ना, समझे? अरे हम के सारे काज हम मार लेबै। हाँ, पतोहिया, तू ना, हमने गलत ये काटे के, देखा भैया। हाँ, कहीं ना बुढ़वा के गरम हो चुका है। लठिया, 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 हाथ उठाई। अरे, अरे, अरे सारे। ए बुढ़ऊ, रुका तो, रुका। चल, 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 हमार नाप पहिले खेत में। चल, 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 अरे, ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, शांत हो, शांत हो। कहा थे भाई, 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 तू पछे मर जाबा, ए, हमके झेले पड़े, तेरा ही दूध दूध खाए पड़े। कहा थे बुढ़ऊ, दाई में काहे के तू पछे लड़ा, अतना दिना मिल झगड़ के चला आया, अब तू पछे लड़ाई चला, पछे नहीं, पतोहिया। नहीं, सार ढेर करता, बताओ। ई सार ढेर करत बा। अरे भोसड़ी वाले तोरी इतना नहीं समझ में आवत, बताओ, हम इतना जब कई धई के कुल गेहूं चावल तोन्हा के घरे देते, तोन्हा के बनवे खियावे में कुल करम होत बा, हाँ? ए बाबू। का पतोहिया, तो ये के सारे खाना नहीं देते? हाँ, नहीं, बताओ। सारे नहीं, नहीं, चल, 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 हमार नाप। बैठो, बैठो, जेल, जेल, हाँ, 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 ए, जेल, जेल, जेल। बड़का दादा, बड़का दादा, रुका। अब हियाँ थून लगा। कहा थे बाबू, उन उनके न मेहर न लड़का, तू का उनके निवाए है? राम रे। ये सारा बउआ बोलत बा, हम इज्जत के सम्मान देते, सार संसार गटर, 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 गटर। अरे राम, राम, राम। कौनी बात की इज्जत सम्मान दे? आओ तई मान सार जैसे कुकुर भौंकई लगा है अपने में। तू भौंकई लगा है। रुका, रुका, रुका। बाबू, तू शांत रह। बड़का बाबू, हम तोहार सेवा करब। ए चार दिना का है पका आमक नहीं, कहिए टुपुक जाए, जाना? अरे, हमार टुपको यहाँ तो लग गई है, हाँ। अरे, हमार पतोह है कि एक सारे पतोह है? हम तोहरा पतोह है, उन्हें पतोह है। उनके लड़किया का दिलन तो हमारे का मान लड़किया ना। हाँ, तो उन्हें तो हम यह सोच के तो हम अपन जमीन जायदाद नहीं बेचा नहीं, हमहू बेच के आज राजा भवा ही राजा। राजा बना रहते हैं, जाना। ये देखत ना, दरिया में डाल दे, जाना। नहीं, बस, बस। होश में बोला, बता। होश में तू बोला, होश में तू बोला, समझा? देखो तो ये समझाई ले, नहीं पारा गरम हो तो भैया उसको लाठी, लाठी उमक दे। उमक दे तो हमको, उमक तोड़ दम होई, उमक। ये दोनों बुढ़वा हमार जवान हो चुका हन, लागत है बुढ़ा ही। लगा जब सब नमक खत्म हो जाबे, जाने। ए, बाबू हो, बड़का बाबू रुका, कहत हई, तू ही शांत होइ जा। अब नहीं, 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 शांत तो ना होई है। पहले बता, सार बुलात मतलब कजिया कर, पहले नहीं कजिया करत रहा। रुका तो बताई। पहले तो नहीं करता है, पहले तो हो सब मारे, बुलात तो माया घेरत बा। चल हमार जमीन दे, चल, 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 चल। देखा, भैया बता देते, हमार बीपी बढ़ी जात बिया। बीपी बढ़ा जात तो नुपुर जी। बस हमार जमीन चाहे, हमारा बीपी बढ़ा था। जने नुपुर बा, ऐसा न बीपी दोनों जने के। आओ, आओ। कैसे पतोहिया के लगे जात है? आप पहले चल, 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 चल। पतोहिया, अलग कह दे तारे का। नहीं, तू शांत रह, बाबू, तू बताई। हाँ। कहते, जौनो मिलो और बहू हो, अपने बेटा पतोह के तू ना देवा, चुप रह। कहते, बड़का बाबू। हाँ, पतोहिया ते कुछ कहे है? नहीं बाबू, कहते, हम सेवा पानी अपन बाबू के बड़का बाबू करब। ठीक बा, चला बाबू। अच्छा, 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 हाँ, पतोहिया ते करे, देखा था ना, देखा था ई सारे के। चुप रह, काचा। हाँ, चुप रह। इहे चाल बात है बड़का बाबू ना, बाबू। तबे हमार ससुर है बुढ़ान चला जात है, तासे उ है लहुरा। तबे साथ देखत है, लाता है, ढकेल दे तुरंत। अरे हमार टेंशन तू दे दे, तो नहीं हम जवान नहीं है, बस 17 साल, 18 साल के लागी। हाँ। हाँ, कटिया सार पड़ी रहे, दोगना की नहीं हुआ। जा, हाँ। चला जा। हट जा, जा, यार दिखाया ना अब, हाँ, हमरे लगे। काहे तू मुझसे झगड़ा करे है? जा, जा, तू सब कुछ हमा पचे लिखा था। तू बेवकूफ, फालतू खजिया करत। बतिया सही कहा था रे, अब उनके घर में नहावा। हम जाते जाए बाबू को टाइम, टाइम मिलाओ, हमसे होते साथ झगड़ा ते मिला ले, जो, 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 मिला, जो। हाँ, ये पगला जाते हैं। रे, रे, सार सवेरे आज का बात करा है, यहाँ। भैया, हमार हमार वीडियो कैसन लगे, लगावा, बतावत जा कमेंट कइके। और उसके बाद भैया, हमार एक बात कही, हमार वीडियो शेयर करा करे, और जी फेसबुक पर देखा करे, फॉलो करा करे, जी यूट्यूब पर देखा करे, वो सब्सक्राइब कर लेवा के हाथ जोड़ते, लेकिन शेयर करे जावा के, कमेंट करा करे, लाइक करा करे। मिलत है अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।